कहत ही, कल भाग चलल दिया, तो कब अबहीं कहीं सही बात करा, अब तोहार दिमाग खुला। तू घरे रहा, घर रखावा, चला, उठा, चला बताई। अब हम रहब ना घरे, हम जात ही बाहर तैयारी करे। कथक तैयारी करबे? डकैती डावे। कहो, ए प्रताप। का बा? कहाँ जाता है? कहाँ जाता ही? अरे हाँ, हियाँ उजा आत्महत्या करे। अरे तनी ठीक से बोला, तो चला जावा करो दुकानिये पे, ओ रहत है ना अकेले तो। दुकानिया वो खोले हैं, हम खोले हैं। हमका औरो काम है, दुकानिया में सवार बीजा रही है, बैठा है, चला जा। अरे यार, तू जा सकत है, कुछ न कुछ वहीं करा। का हुआ कुछ न कुछ? का आवाज नहीं होता है? कुछ होत ना है, होई जाए, लेकिन अगर ये सब चलत रहे तो। बाबू को समझाए ला, कतौ जात आवत कि ना बोला करे ना। हम कहा कहीं, तू कहाँ गए रहा है? हम चला गए हैं, वो भैंस खरीदत रहन, वो कहीं चलत हैं देख। खरीदवावे गए रहो, ना तेरे पास समय है, दुकानी पे अपना नहीं जा पावत है, चला जा। जेका कौनो काम ना है, भैंसिन गोरू खरीदी है। बैठे बैठे का कर रहे हैं, अपन दूसरे के काम करते हैं, अपन तो कीन होत ना है ना कुछ। बेटवा दुकान खोले बा, चला जा, कपड़े सपड़े हुआ अपन देखत रही, दिखावत रही है गाहकी का। बहुत खराब लागत, अगर कतौ जाए लागा, केहू बोल दे, कहाँ जाता है, का कभी नहीं है, बैठे रहेंगे दुआरे, हम मजा के हट जाएंगे से। समय लखत रहबे, हमका लागत कि अब निकरे वाला हाँ, निकरे वाला हाँ, बोले कि हाँ, अभी बैठा। जा, दिमाग खराब हो गया है, क्या बतावे। जा, तू हिंदू के चला जा। हम कहा था जब जाए लागत घर तो कहे नहीं, तू टोक देते हैं। अरे टोक दीन हमका, कौनो वही का टोक दीन? हम कहा था तू जाके कतौ दोषी पूछा था, तब तो बहुत खराब लागत था अपनी जाई था। अपना नहीं जा सकते दुकान, जा दुकानी पे। बहुत खराब होए एक दिन एका जान ले। का खराब होए? जौन चाल तू सबे चलत हा, कौन मतलब चाल चलत ही, खराब चलत ही हम सबे? मतलब वो हम उनके बाप ही, कोई हमार बाप ही? हम कहत ही तू उनका बाप है, हाँ? तो कौनो जरूरी है जगह जगह पूछत रहा? यही तरह बोल जा जैसे बोलत हा, और तू सही दे देत हूँ। हम सही ना देते, हाँ, सहुरवा देख के कहत ही। हमारे सहुरवत खराब है, हमहिन तो एकदम बेकार है। जहाँ जाए आवा, लड़के का तो चले तो तुमसे बताए कि जाए। जा दुकानी पर। हाँ, ठीक है, जात है। और भैया? सब ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। का हाल है? साड़ी दिखाओ बढ़िया। हाँ, हाँ। रिश्तेदारी शादी पड़ी है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक, दिखावत है। ऐसी, ऐसी साड़ी हम दिखउबे। हाँ भैया, बढ़िया साड़ी कि जान ला, तुरंते पसंद आई है आपका। देखा भैया, देखा, देखा। पहले देखत बताई, पसंद करत तो रेट बतउबे हम। देखा का? और दिखावा था। और दिखाई? ठीक है। ए डिब्बा दिखावा है। एहमन का? अच्छा। ई वाली अगर देख, एक नंबर की साड़ी है भैया। कितने का है ये? ई तोहका पड़ जाए, 1000 पड़ जाए, ई पूरा, पूरा का। चलो ठीक है भैया, ये तो कर दे। चलो ठीक है। इहू के लइला, देख ले, ना, ये पसंद आवे तो। ठीक, ठीक। अरे, हम कहते ही लइ जा, जाओ ना, टाइम छूट देबे का, अच्छा। आप तो बाद में आवा जाए, फिर ले जाए ना। अच्छा, अच्छा। चलो, ठीक है। जानता भैया, नई दुकान खोले, ये एक से एक साड़ी लगवे। ठीक है भैया, ले 400 ले ले, 600 रुपया आओ तो देबे। अरे यार, देख ले। अरे चला, धरे रहा, फिर आओ तो देबे। चला, चला, ठीक है, लेकिन दे दे, हाँ, हाँ, दे देबे। ठीक है। ठीक है। तू का करे हियाँ चला आए बाबू, पहले ही बतावा, आए? अरे तोहरे अम्मा कही ही कि जौन आटे चला जा, जैसे दिखाओ उखाओ तो का चौपट के धरे बरे। नाही, तोहार का जरूरत ना है ना, हम कई लेबे जौन आटे। अरे कितने के सड़िया उनका देहा? पहले नंबर तू जा घरे बताई। सड़िया कितने के देहा? अरे 1000 के देहे, और कितने के देहे ही? तो 400 देहन तो का? अरे 600 रुपया उधार करे ही। कैसे उधार करबे तो कई दिन धंधा चले? अरे हम कहत ही बाबू, तू हियाँ जी रहा बताई, बिना उधार के दुकान ना चलता है, जानता है, उधार करब तबे जौन अटे दुकान चले हमारे। अरे 100-200 के उधार की इकट्ठे तू 600-600 रुपया उधार कर देता। अच्छा एक काम करा, तू जा घरे बताई, उठा, उठा बतावत ही। अरे यार, हम दुकान ना चले देबे बाबू, कहत ही, हम कहत ही, ग्राहक भाई यहीं तू ही तरह बोल देबे तो भाग जइहें दूसरे की दुकानी पे। कैसे बनावे के पर कस्टमर हमका पता है। तू उठा पहले बताई, उठा, जा घरे। चला आवत। अरे हम का बताओ, का कहा चाहता, बतावा। अरे ये तोहरे अम्मा कहीं जा दुकानी पर रहा। तू घरे रहा, घर रखावा, चला, उठा, चल अब बताई। का करा तू चलावत है? जा घरे। आया जिन। जा कहत ही ना बाबू, जा। पता ना कान कहाँ चलावत है। यहाँ कस्टमर सब खोज देबे, चला। जौन दुई पैसा कमात है, वो हमार बिढ़े देंगे। चल, तही बोलाए का आज पहुँचब, बहुत होई गए, घरे से जीव आई गया है, एकदम दिमाग। दादा। हाँ। पापा का फोन। हेलो। हाँ, खुश रहा, खुश रहा। हाँ, हाँ। ना आई हो, उ जौन आटे, अब कहे, अब सही ना रहन लड़की हो। अरे, रच के चलायमान हो, सांवर हो, ठीक है, बहुत एकदम करिए जैसे चाहता। हाँ, त हम कहे ना आई, सोने नातिन या, त हम जौन आटे वहीं चलब, उनके करिए कब रखिए, कह दे। नाहीं मांग गया, उतना कुछ नाहीं रहा, लेकिन जब सही नहीं तो का उनका ले गया। नाहीं, हम दुबारा ना बोलाए। हाँ, उसे देख ले। अच्छा। नाहीं तो वो फिर आवत, फिर जौन अटे, फिर चला, फिर जौन अटे, हो गया फिर, वो कहत रहे, उन्हों जौन अटे, घुरउओ कहत रहे, नहीं, एक ठिया लड़किया। हाँ, करत सरकारी नौकरी। अच्छा। चला ठीक है, फिर वह अब छुट्टी पावत आ गया। अच्छा, इनका बियाह सेट होत है। कर, देख कैसे करते। का फोन लगाई चल के। हाँ, हाँ, हाँ। बिट्टी, अरे ले, ले जा। अरे ले। सबके जौन अटे लइ जाए, भिड़ा देन हुआ, जाना दुआरे खड़ा करे ना, अंधियार चाली। बिट्टी हो, बिट्टी। का दादा? का दे बिट्टी हो? जाई देखी ना, एक गदचोली निकरी वहीं मरिए, सब मटर नाश कर दिए। चली देखी तनी घंटा पार बैठी है। ठीक है। हाँ, हाँ, ठीक। दरवाजा बंद कर लो, रहू घरे। हेलो। हाँ। का, आप का फोन करता है? अरे का भा? वैसे कुकुरन के नाई अगवारे पिछवारे नाचा, हमरे पापा और दादा मिलके बियाह कइ दिए हमार। हाँ, तो तू कइ लेबू? और का, कइ लेबे करा, तोरे सहूरे नहीं है, घूमत आए मुँह मुँह तू। सहूर ना है, वहीं घर है, तू सुनत रहे, कौन क्यों कह रहा, शादी उदी की चर्चा करत रहे। हमरे पापा करे रहे। तोहका देखे देखावे ना भाऊ, हम भला वो फोन करी। त हम कुकुर थोड़ी है तोरी नहीं दुआरे मोहारे बैठब, अब वहीं कहीं फोन करता है तू। तब कब करी? तब कब करी? चार दिन पे एक दिन फोन करत है तू। हेलो। हाँ। आवा ही कटहर करे यही। कहाँ पे स्वरवा? चला ठीक है, आवत है, रखा। दिमाग खराब होइ गया है, लाइक भाग चली बजाय फुर्सत में। भाई करा हमरे यहाँ उनका बियाह होए, हमार होए, तब तक। काहे के बुलाए हैं? काहे के बुलाए ही का? का बा फोनवा बमकत हू? काम वैसे है तो है। कौन काम है वैसे? चार दिन में एक दिन फोन करबे, दुनिया भर के नौटंकी बा, का दुआरवा कुकुरन के नाचत है। अरे तो देखा भी ना तो का, और का हमका शौक लागी है, और केहू के तो दुआरे ना जात है। कम देखत है का? देखत ना हटाओ। ऐसे तो घूमा कुल, नाचा आगे पीछे। होती है। कतहूँ भी होए, तो का करे के, अब तो उसी मतलब नहीं है। मतलब बहुत है, कहत ही, कल भाग चलल दिया, तो का बहुत हो गया। अब वही कहीं सही बात करा, अब तोहार दिमाग खुला। हाँ, तो खुला ठीक है, कल तैयार हूँ, वहूँ पैसा कैली व्यवस्था आज, 30-40 हजार रुपया लागे, चला जाब, आउब न जल्दी फिर। सोच विचार ले एकदम। विचार सोच ले ही, हम तोहूँ सोच विचार ले। शादी उदी तो हम करीत न, भले फांसी उसी लगा लीत। ई सब फालतू बात क्या, जौन कहा था इतना सुना बस। कल चलबे ना? हाँ, हाँ, पूरा डन है। चलो ठीक है, दादा करन खेते जाई हम। हाँ, जा, पैसा के व्यवस्था हमहू कैली, चली देखी, 30-40 हजार करे के पड़े व्यवस्था। ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, रोज रोज उठा छुट्टी। अब कथा बरे हमका पठाई बिना मतलब का। वह हाल यह है, चचुरा पकड़ के बाहर कइ देहन दुकाने की, ई हाल देखा इनके। करें हम कबो न जाई अब इनके दुकानी पे, चाहे करें, चाहे बेचें, चाहे सब बोर दें, का करे के है हमका। अहू खूब आवारा निकरता है, करा एक दिन रोइहैं। अम्मा? का बा, आई गया? का वहाँ कुछ पिरात है का? नाही, ऐसे खाए, हम कहीं तनिक आराम कइली। अब बाबू तो ग रहन दुकानी पर। तो गत वहाँ? गाहक बैठा हाँ, वही बिया ही उठी बा खटिया, उहै खटिया। लौट गएन का ये? यही घरे में यहाँ तबो नहीं पता है, इनका कुछ न कीन होए, समझे? लखत तो वहाँ। सिर्फ वह खटिया कर तोरे हैं, वह इनसे टूटे बस, और कोनो काम ना हो सकत। बतावत तही वह खटिया इनके बिया ही उठी है, ऐसे लखा तहाँ बैठे, केहू जात पूछी लखी। हम तो कहीं कहा का करवइया हमरे तो इहे नहीं समझ में आवत है। जात ही पूछे का जब का बा दुकानिया गया ना का? दुकानी पे नहीं भाई जइहैं। जात ही पूछ के आवे ना। इस तो यहाँ हम तो जानते हैं दुकानी पे कहाँ है। इस मनई तो हम देखबे ना भाई अपने जीवन मारू बगल के ना। का बा दुकानिया पे ना गया, का लौट गया? गत रहे दुकानिया पे। तो कैसे लौट गया? कहन कि हियाँ का करे तू आया है? आज तो का तोरे मुँह नारन बता ना सकत रहे, बैठा ही देखत ही का हो? कहे, कहन नहीं, तू हियाँ जिन रहा, जा। दुकानी से हमार चचुरा पकड़ के जौन ते बाहर कइ देहन है। ऐसे तो न कइ दे, ये केहू अपने बाप कैसे कइ दे? अइहें पूछ लिही। हाँ, तो आवे जब पूछ तो लेबे करब का, छोड़ब का? अरे दुकान चलइहें? हाँ? काहे? 1000 का साड़ी जौन आटे, 400 रुपये दी, 600 रुपये उधार कइ देहन। ऐसे दुकान चलइहें तब उहो लीप दइहें, यो अरे तो अबे गाहकी बनवा तहाँ जब बन जाए चले न काहे का? तोरे तो मन में उहे बैठ के बा, तोरे दिमाग में उहे है कि लीप देंगे, लीप देंगे। ये छोड़ और कुछ ना है ना। बस खाली जो सोचबे ना होए उहे। ये भी ना का सब दिमाग से निकाल दे अपने। जब देखा 24 घंटा उधर बैठे लीप देंगे। यह कर्मुआ देखत ही सबका ना। अरे तो सीखते सीखत सीखिए। हमहिन रुपया दीन कहो, हमहिन के दुकानी से चचुरा पकड़ के बाहर कइ देहेन। मतलब हाँ, तो हमार कौनो इज्जत ना, हमार कौनो वैल्यू ना, ससुर जौन आटे एकदम से हम बेकार होइ गया ही। अब तू अपने आप को बहुत कुछ बोलबे। आवे जब हम पूछी थी ना, खुद तो कीन होत ना कौनो चीज। नहीं, तोहसी सबे से होत है कीन, तू सबे आपन करा। हम उठ के चला जाई, हियाँ रहबे न करब। गा यहाँ पता। कहत ही? हाँ। ये तो कहत है कि मनोज हमार चेजुरा पकड़ के उठा के बैठ जाए दिन दुकानी पर से हमका। कहन कि जा हियाँ का करे आया है। सपने में? सही, सही। हाँ, कम में गएन, कम में चला आएन। काज नहीं हुए कहत ही, ऐसे तो न करे होइए मनोज, आब कहत है, करे पूछ लो। होइए, गवो रहा होइए तो वैसे सहुरवा है, तू कर न देइहे गाँव में। सहुरवा तनके बहुत नीक है। चाहे पता नहीं कहाँ, कहाँ के मनई आए हैं, जब घरे इस तरह कहाँ थुआ, सब है उकर दे से एका जौन चीज कहा तहाँ दुकान इनका चले, लीप देंगे ऐसे, इनके दिमाग में है बैठा घरे के मनई जब सोचत हाँ न चले। अरे चले। खुदे न खाए कमाए देंगे सलकंते। इनकी 24 घंटा उहे नशा लागा। हमार तो जान ला एकदम दिमाग होइ गया है, पागल होइ गया है। का बा बताऊ बे? यहाँ हम कुछ न कर पाऊ, हमका अब चाही पैसा, हम जाब अब बाहर तैयारी करे, 3-4 महीने कोर्स है, अपन, 45,000 रुपये 50 लागे। तो जा बाहरेन करा, हाँ, कतौ कुछ तो कर पैसा दे दे, हम हियाँ से निकल जाई, जब तक रहा हियाँ नहीं कैले कुछ होइ जाए उल्टा सीधा हमरे। चला पैसा जल्दी देवाई दे हम, जा। एकदम हमार दिमाग होइ गया है घरे से खराब। अब कुछ बनाब या कुछ करब तब आउब। चला ठीक है, पैसा के बात कर, हाँ, पैसा देवावा तो। पैसा देवावा, हम निकलब जल्दी, जल्दी के मतलब कल तक हम निकल गया अब शाम तक। चला ठीक है, अभी जल्दी से हाँ। कहे। चल बे। चला कहब का आवा। देर परी है केहू का, आवा। माई। भैया। खुशखबरी रही, हमके बताए दी। अरे बहुत अच्छी बात है भैया, का है? हमरे बेटौनू ना हाँ, हाँ। रेलवे में नौकरी पाई है। बहुत अच्छी बात बेटा, हाँ। धन्य हो, जीवन सुधर गया। आटे तो ये लाइनिया चेक करे वाली। अरे कौनो ना सरकारी नौकरी तो। हाँ, लेकिन हम कहे कि लगा रहा, करत रहा, हाँ। वही में अपन तैयारी करत रहा, आगे बढ़े के चांस है, हाँ, प्रमोशन होत चले। हाँ, प्रमोशन होत रहे। अब हमका बताएं तो हम कहे कि चला ठीक है, चला ठीक है। भाई गाँव में बताई दी। चला अच्छी बात यह है भैया, नौकरी पाई गए, जिंदगी सुधर के, सरकारी नौकरी हेरे हेरे मिलत है। कहाँ से होता? हाँ। बैठे, बैठे, बैठे। अरे। बैठ। और? सब ठीक है, खुशखबरी रही, हमके बताइ दी माई के। कौन खुशखबरी भैया? आपो आइए, आपो के बताइ दी। बेटौनू हमरे ग्रुप डी वाली रेलवे में होइ गया। हाँ। अरे भैया, बड़ी बात हो, भगवान, देखा, ये कहा थी, लड़कियां पढ़िहैं, लिखिहैं, मेहनत करिहैं तो कामयाब होइहैं, एका जान ल्या। लेकिन दुइ ठी जेस हमरे निकरि गए। हाँ। तोहरे तो भैया हम बताई, तू टाइट ना कइ पाया। टाइट हमार भैया ना चलता, हम जौन कहा, एका हम मानी था कि हमरे घरे मेहरारू के राज बा। हम काहे से कि बात एस पड़ गए कि हम जब भी नौकरी की, हाँ, तो बहरे रहे, जौन कुछ जैसे हुआ हम पैसा पठवत रहे, या जब से भवा 2-3 साल भवा जब से रिटायर होई के आए ही घरे, हियाँ हमार बिल्कुल ना चलता। अब सब बड़ा बड़ा होइ गया, हाँ, अकड़ के खड़ा होइ जात हैं, ज्यादा बोली तो अपन बुराई करवाई। अब भाई घरे तो देखा हमहू ना रही, रही थे तो हमहू बहरे। लेकिन हम तोहरे लड़किया में संस्कार बा। जितना रुपया भेजे रही थे माई, लौट के आओ, पूरा हिसाब किताब रखे रही। हाँ, भैया। हम तो कहे तू पढ़ा लिखा, तोका जौन जरूरत होए तो बतावा, अपन करत गए। आह, देख ले, आज सफल होइ गया। आज सफल होइ गया। बहुत बढ़िया भवा भैया, भगवान कहाँ, हाँ, सब ऐसे सुखी रहा। हम तो कही था, जे लड़किया भैया हो, मेहनत करिहैं, वो नौकरी पइहैं। चला। ये तो दुअरवे ना आने, कहाँ चला गए? सुनत रहन का? वहीं गा होइहैं अड्डा पे। चलो वहीं। दिमाग खराब होइ गया है अड्डी अड्डा से। अबे समय ना बीता है, डाटा डूटा आई, लइनिया आई जइहैं। भैया हो, अब सब हाथे से निकर चुका है, समझ गया? अब जेके जौन मन करता है, ऊ करता है। हम डांटी, तो वो आए की जौन लटे खड़ी होइ जाती ना। हाँ, तो महतारिन की वजह से तो लड़की फिर बिगड़ गया। वो आए खड़ी हो, कहिए, "तोहका का करे के है?" अब वही बात तोहका बतावत ही हम। हमका कहीं कि जौन लटे जा दुकान पर, हैं? दुकान पर गए तो हम कहे, दुकान पर हम ओकरे यहाँ वहीं जाई, ओकरे न माने, न सुने, कहीं जाबे हुआँ कम से कम कपड़ा देखाइए तो ओका चौपरतबे तो। भैया हो गए दुकानी पर, गए तो कहें, "तू का कर चला आया हियाँ?" बात करे के तरीका देखा। अब भला बताओ माई, बाप अहेन, हाँ। एक कौने तरीका से बोलत है? एक एक बात छोड़ दे, इतना तक तो ठीक रहा। हाँ। ओकरे बाद हम कहे कि का कहा थी, एक ठी ग्राहक आए, ओका साड़ी देहन, उ 1000 के साड़ी, ओका 400 रुपया दिहिस, तो 600 उधार कर देहन। हम कहे, "भैया, इतना ना हो, 150 रुपया उधार ना, न केहू के।" कहेन, "तू ना जनत्या, तू हियाँ से जा घरे, हियाँ जिन रहा तू, नहीं तो सब बेकार होइ जाए।" हमार चेचुरा पकड़ के दुकान से इसे ठेल के बाहर कर देन भैया, समझ गया कि ना? अरे भाई, ये तो गलत कहे, नहीं तो रोवा जी, गलत आई। ना, ये लेकिन जौन कहे नहीं, बहुत गलत कहे। हमार किस्मत खराब यार, कुछ ना। कौन किस्मत खराब है? मेहरारू तोहरे, बेटवा तोहरे, हर एक चीज धन दौलत तोहरे, जब नहीं चलत खात बनता है भैया उनसे सबसे। ये रुपया हमारा बर्बाद करता हूँ सब, बस और कुछ ना। सब पछताइए आगे चल के। हियाँ का करता है ये? वाह। कुछ ना, हियाँ का करी दुआरे। मतलब जरूरत बा तो का हम गली गली हेरी गाँव गाँव। कौन जरूरत क्या है? कहते कि दुकानिया से आवे, दुआरवे रहते हैं। ना नीक लागत, घरे कहाँ नीक लागे के हो। अच्छा माई, चलते हैं भैया। हाँ, चलो भैया। हाँ, लेहे जा, जा का चल। हाँ, जा। तू खुश रहा। का कहत है, सुनात है? हाँ, बतावा। हम कहते हैं, इनका मतलब लगत तो का हेरी? मतलब कौन मतलब पैदा होइ गया बे? हम औते यही 2 मिनट ना भवा हियाँ आए। हम कहते दुअरवा का काट खात का आपन? का चाहत हा तू सबे? हमका वहीं बांध दे ना। कहूँ दुकानी पे जा, हुआं से हमका ढकेल के बाहर निकाल देहन दुकानी के, और हुआं से तनिक चला आए, हियाँ बैठे तो हियाँ पहुँच गया तू सबे। चला, हाँ। चला। पहुँच गई, जरूरत से आए, चला घरे। इनके जियरा क माई घेर लेती। अरे जिन कहा, जवन मेहरारू बच्चरिन ब्या, कतहु ना इनका ठेकान बा। यहीं तो आवत ही तो उनके न जानी केतना गुस्सा बढ़ जात है। सुपुआ के डीह हेस लखत, यहीं बैठ के लखत रहे, कतौ जाए जिन दुअरवा छोड़ के नहीं जाए, देखत रहे मोटका का। हम तो कुछ ही बारे बोले ना आए, हम कहे नोचे लागत ही जब बोली तो। नोचते न। जाए, तू जाबे जी की उनके दुआरे, वो आई है तो आई है, मुला तू जिन जाऊ, बस। नहीं, हम ना जाब। हम कहत ही तू उनके दुआरे दौड़ दौड़ जा, तो दुआरे आवत ही एक दाई। जेका कौनो काम मतलब ना इनके है, गर्ज है। जेका कौनो काम है ना है। पैसा नहीं देन का निकलवा के। हाँ? का हो पैसा? अब हम रहब ना है घरे, हम जात ही बाहर तैयारी करे। कथक तैयारी करबे? डकैती डावे। जात हाँ बाहर में कमाइए। पढ़ब लिखब अब और का। हम कहत ही कह डावा ही लागे सब। जौन जौन कह पावा, कह डावा, बाकी न रहा खातिर कल है लास्ट दिन। कल लास्ट दिन। देबे कि न देबे, ओका बतावा, हमका कहा जिन कुछ। मतलब सब पैसवा एकदम से बर्बाद होइ जाए। सब चुग्गा पूछत ही। तो जरूरत लगे तो केसे मांगे जाई, दूसरे से, गाँव वाले से मांगब? जाई उनसे बूढ़ा के लगे मांगी, जिनके बतलात रहा है। के हो न देंगे सब मजा तो जा, ATM card वो नहीं, अबे मनोजे के लगा है, हमका लौटाऊ। लइ ले जौन लेक होए, निकाल ले जा। कहन तो हम लग दे, जब लाइन ना आवे। तो जा, लइ ले नहीं, जौन मन कहा सब निकाल ले, चाहे सब लीप दे। चलो जा निकाल ले, आवे तो मनोज। चला उनका जिन देखा, उनके ताव ऐसे बाया बा। जौन करती है ना, कइ ले खूब, कइ ले, काहे के बरे जब सारी रुपया बर्बाद होए, तबे तोहरे सबे के शांति होए। जब तक पैसवा बा ना, तब तक तोहरे सबे के शांति कबो न होए। उड़ावा खूब अपने मन के, का करे के, हमहू चुप मार के भाई का करी, रहाइश ना होत, बोली थे, लेकिन मेहनत कई कमा नहीं। ठीक है। बाबू, उठा पहले। तोहका के कही दुकानी बाबू, पहले ही बतावा। हैं? तोरे अम्मा कही। अम्मा कही, तू अपने आप से आया, पहले ही बतावा। जब से गया है ना, एक ग्राहक नहीं आयन। इतना पनौती है तू। आइंदा बाबू दुकानी पे हमरे जिन आया तू, हम बता देते ही। ना आओ भैया। हाँ, बिल्कुल जिन आवा। ना आओ, हाँ। ना आओ। इतना पनौती हम जनते ना रहे तू, हाँ। का भैया? हाँ। कोर्स कर लेबे, नौकरी पाई जाबे। अरे का भैंस चरावे बिना केउ कोर्स करत है? पूछा था तो गुस्सा लगा था तनके में। अब कोर्स को मतलब है या कि नौकरी अरे तो हमका ना जानकारी हुई, पूछा और इतना जौन चीज करे चलता है पूरा घरा बैठ के खा। हाँ तो ठीक है, कइ ले, हम कहाँ का जिन करा। आ गया मनोज, तो ले जा ATM, जा निकाल ले पैसा। आ गए। कब भैया? हाँ, ई बतावा। बाबू, का बात हो, का बा? बाबू के भेजी दुकानी, पहले ही बता दे हमका। हमहीं तो भेजे, का भवा? काहे बिना भेज दू दुकानी पे? तो बैठे रहन तो हम कहे जा दुकानिए बैठे रहा। आइंदा दुकानी जिन भेजू अम्मा। बताऊ बे का भवा? जब से गएन हैं, एको ग्राहक आएन नहीं। पकड़ लेत रहन का? पकड़ का लेत रहन, पनौती हैं। हाँ। और ओकरे पहले जो आवत रहन हैं? ओकरे पहले आ रहन ग्राहक, और ओकरे बाद हमका राजनीति सिखावत रहन हैं। कहन जानता है, उधार उधार जिन द्या करा करा। अब दुकान खोले ही नई नई, हमका ग्राहक तो बनाइन के पड़े। अब उनके चुचुरो पकड़ के भैया जो है, कहत रहन हमारे चुचुरो पकड़ के उठा देहन। का करे के हो जब हम ई कहत ही, जैसे ग्राहक अम्मा चला गा ना, बरर, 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 मार हमका ज्ञान दे लागेन। ज्ञान, ये कथा सुनाओ तो हम सुनी, इनके बतावा। ज्ञान का भंडार है। ज्ञान का भंडार। तो बहुत, बातें तो नहीं जा सकत की तो अम्मा हो, हमरे लाग गुस्सा। जहाँ भाई हमरे लाग गुस्सा है बिना कि अगला कस्टमर अगर आ जाते ना, तो इनका सुनित कि कस्टमर का हम साड़ी दिखाई, पहले ही बतावा। चलो, जौन कहा ठीक क्या है, ATM में दई दे, इनका पैसा निकाल ले, जाता है ना बाहर। ATM? हाँ, दुकानिया से लाया ना, ना। अब कहाँ जाता तू हो? बाहर जाता हूँ। तुहूँ को तोहरे अंदर अब ज्ञान हल्का हल्का आवत है बाबू वाला। कहाँ जाता है, का करता है? तो का जिन के बराबर। अच्छा, हम ना पूछब, कौनो कोर्स वोर्स करे जाता का? है और का? हाँ, तो बता देते ही, कोर्स तगड़ा वाला करया। तगड़ा वाला। पूरे गांव में जौना नाम करा, नौकरी कोनो पाई गया। हाँ, तो वह कर दिया, दे दे ATM हुआ। वही अलमारी में धरे अम्मा रखे ही। अब बतावे के ना चाहिए तो का? बाबू के भी ना दे ना। हमके मान ला कपड़ा कम पड़ गया और कुछ कम पड़ गया, तो अगर दे दे तो बार बार मांगब तो यह कही है, "कितना तोका कपड़ा चाही, कितना कपड़ा तोका लावे के है?" यही मारा अपने वही बैग में रखे ही। चला, ई काम तो भले करे, चला बहन, जा, कितना निकलबे? ज्यादा ना, 50,000 बस। ज्यादा कम कर। 45। अरे, उहे 45, 50 कुछ किरावा भाड़ा लागे, ए, कहा थे कुछ बचाए रहे, हम मान ला, हमका हमका 50 चाही, तू रखे रहा। अरे, तो है विचार तो बाया। विचार तो है, ये तो है। और है पस सामान यहाँ यार, अब यहाँ हमरे हमका का कहन कि लीप देंगे, 1000 के साड़ी तू कितने में देहा? 400 का? के या कहत ही? अरे बाबू नहीं कहत रहे। पहले बतिया सुना। ओकरे पास 400 रुपया रही, ओकरे पड़ा रहन सड़ोनी के बिया। कही भैया परसों दे देबे, हमें कौन बड़ी बात की, 600 रुपया दे दे परसों, हमका का दिक्कत है, हैं? का हियाँ और दुकान अगर करे ही तो उधार बाढ़ी चले होए। चलो ठीक है, बिना उधार बाढ़ी दुकान ना चलता है। लेकिन अगर जाए तो चेजुरा पकड़ के ना हटावे के चाहिए, ठीक है? अरे गुस्सा लाग रही, ज्ञान ज्यादा दे लागे हैं हमके, जा जाते ही ना रहन तो का करी? हाँ, मतलब इज्जत से कहीं को, जा तू घरे रखावा दुकान के, अहिए और तो कहाँ चुरा पकड़ के मार ढकेल दे। अरे, अब बहुत कुछ बताई हैं, बहुत कुछ बताई हैं। हाँ, घरे का आदमी है। लेकिन हम कहत है कि जाए तो अगर जाए दे, चला। यार, ढेर बकतही न करा। जाए दे, चला। एटीएम दे, चला, अच्छा, आवा, ले भाई, ले आवा, ले भाई, आवा। कम ना। रखे यहाँ सब अपने अपने चालाकी में। चलत ही 50,000 निकारा, इनका लायक दे देब, चाहे जौन करी।